चाचा, आपका लड़किया हमका पसंद बा। अच्छा। अब हमका एकदम जम गए बा। अच्छा। अब आप हमका ई बतावें कि आपका मांग जांच का बा? बचवो, हमार मांग जांच कुछ नाहीं। हमार मांग तोहसी खाली एक्कई बा कि जई बराती हमरे जइहें तोहरे दुआरे, उन्हीं कायदे सेवा सत्कार कइ दिहे। ओ काहे से तोहरे दुआरे एक दाईं जइहें, बार बार न जइहें। और हमार तोहार जिंदगी जनम के रिश्ता बन जाए, हमें तोहें तो आवे जाए के बराबर रहे, ओ खाली एक दाईं जइहें, उन्हीं कायदे से इज्जत कइ दिहे बस, और हमें कुछ नाहीं चाही। ओका बदे आप एकदम निश्चिंत रहें। हाँ, तो ठीक बचवा, तू हमरी ओर से एकदम निश्चिंत रहा। जौन कुछ भगवान देहन, बहुत देहन हमें, हमें कुछ ना चाहे, मनई केहू के ना देत, जेका देत हैं, नारायण देत हैं। आप एकदम सही कहत हैं, लेकिन ई चीज ये समाज में बहुत जने अइसन बाटन कि ना समझते हैं। सब हाँ, बुराई तो बहुत बा। हाँ, सब मुँह खोल के मांगत हैं। अरे बचवा, हमें कुछ ना चाही। ठीक बा चाचा, तब आप हम ई बतावें कि लड़किया कब अइहीं देखे? तो यही मंगरवा के ही बिजेथुआ में आ जाए घर में अपने, और तो हम ही लिया क्या हुआ, यही बिजेथुआ में देख ताक लिया जाए। सही कहता, हाँ, यही कुल हो जाए, ओकरे बाद एक दिन बढ़िया देख के दिन बार हो जाए। हाँ, बाबा के धाम में ही। हाँ, हाँ। हाँ, कायदे से देख उठे। चला ठीक बा चाचा, अब हमका इजाजत दें चले के। हाँ। तब वह मंगर का मुलाकात होए। ठीक बचवो, जा। ठीक। मंगर क हम आ जाब भाई। पलागे। जय, जय, जय। चाचा, ए चाचा। का बचवा? पलागे। खुश रहा बचवा, का भैया? चाचा, हम ही कहत रहे ना, हाँ। इतना दिन से हेरत हेरत परेशान होइ गए रहे। हाँ, हाँ। अब जाके बियाह सेट भा बाटे बहिनी के। हाँ। अब बहुत निक मनई हन, बहुत इज्जतदार हन। अरे भैया, बड़ी खुशी की बात बताए भैया। 1 रुपये के मांग जांच ना आए। हाँ, हाँ। जान ले एकदम सस्ते में पड़ गए। अच्छा। हाँ, अब कुल करमठ तुहिन के करे के बाटे चाचा। हाँ। जानता है बाबू बाटन ना है। अरे भैया, भैया नाई हन, तो बिटिया हमरो हुआ है ने, हम करमठ खुद करबे करब। हाँ चाचा, बस उहे जाने रहा। हाँ। कुल तो आपे करे के बा। अच्छा, कहाँ गए रहे भैया देखे? यही गंगापुर। गंगापुर? हाँ। ई कहाँ बा गंगापुर? यही करौदी से 2 किलोमीटर पूर्व बाटे। अच्छा, नउआ का हुआ है? उनकर नउआ बलराम पांड़े है। बलराम पांड़े? हाँ। ठीक बचवा, जा अपन काम देखा। बहुत निक मनई है। ठीक बा, ठीक बा, जा अपन काम देखा, घबरा जिन, उहो हमरे बिटिया है, कुल करमठ करब हम। ठीक बा चाचा, हाँ। हम चलते हैं पलागे। जा, जा, जा बेटवा, खुश रहा। हे माई, हियाँ आवा। हम के रज घर दुआर देखू, हम कतौ जात है, साँझवा ले आई जाब। जा। जाई? जा। जात है, पलागी। खुश रह। हे बचवा, है सुना। हाँ? का रे बचवा, ई गंगापुर गाँव है? हाँ, ई गंगापुर है। हाँ। केकरे खियाँ जाबा? बचवा, हमका बलराम पांड़े खियाँ जाए के रहा। वो तो हमार चाचा है, चल लिया चली। अरे चल बचवा, चल, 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 चल भाई। चाचा आवा। अब वहीं बैठे, हम चाचा के भेजत हई। ठीक है, भेजा। का भैया? अरे भैया प्रणाम। भैया प्रणाम, प्रणाम। बैठे भैया। कहाँ से आवत है भैया? भैया हम आवत है उसरौली से। उसरौली से? हाँ, हाँ। अच्छा, कैसे चला? अरे हम कहे तो कहाँ अपने बेटउआ कहीं बियाह करता है? उसरौली में? हाँ। हाँ भैया, उन चिंटू के यहाँ करता है। राजू वही कहाँ जाए के बझाता है? का भैया? राजू लड़किया एकदम बदचलन है। बदचलन है? हाँ। अच्छा। यही नाई, हाँ। उ सारा दिन मोबाइल में बिजी रहत है। अच्छा। हाँ, घर के एक काम नाई करत। हाँ। एकदम अपने मन को होई गई वो। अच्छा। हाँ, उसी घर वाले एकदम उबियाई गए हैं। वहीं बियाह करबा ना तो बहुत पछताबा, हम तो यही कहब। अच्छा, तो भैया आप उनकर पट्टीदार रहा का? हाँ भैया, हम उनकर पट्टीदार है। अच्छा, आपके लड़की उड़की नहीं आई हैं? भैया, हमरे लड़की हैं, हाँ। लेकिन कुल संस्कारिक हैं। अच्छा। गुण सहूर सिखाए हैं। अच्छा। लेकिन उनके घर एक जितनी लड़की हैं, हाँ। कुल अपने मन के हैं। हाँ, कुल बदचलन है। नंबर एक बदचलन हैं, बताई दे ना, सारा दिन मोबाइल में व्यस्त रहत हैं। हाँ। अच्छा, हम अब तक यही जानत रहे कि सब लड़कियां के बुराई करे जात है कि लड़कियों शराबी है, कबाबी है, गजेड़ी है, पी के उल्टा रहत रहा, लेकिन आज हम पहले आदमी ऐसे देखे कि आप लड़की की बुराई करे आई है, ऐसे ना और केहू के ना देखे रहे। देखा पांड़े महाराज, हमका जौन कहे के रहा कहि देहे, अब आपके जौन इच्छा हो किहे, लेकिन वहीं बियाह करबे, तोहरे घर में दुलहिन आए त मूड़े प हाथ धइके रोइबे, हम जात हई। नाहीं, बैठे भैया, भले आ गया बतावे। हो भैया, ऐसे तोहरी न्याय मनई रहा, केहू बिटिया के बियाह न हो। अरे राजू, केहू के लड़की के घर तो बसाई देता कम से कम। कुछ न कुछ कमी तो हर लड़की में रहत है, हर परिवार में रहत है। वो अपने घरे जात हिन तो अच्छा संस्कार सीख लेत हिन। तू राजू आई है बिगड़ावे, और तू एक बिटिया के बाप होई के ओकरे बाद दूसरे के बिटिया के बियाह बिगड़ावे आई है। हाँ? कैसे आदमी आय यार? देखा भैया, हमका कहानी जिन बतावा, हम जात ही, जाना है? नाहीं, जात का है, आई आओ कहीं दूर से हमरे किहे, कुछ इज्जत भाव तोहार करब, कैसे चला जाबे? नाहीं, इज्जत भाव जिन करा, हम जात ही, जाना है? नाहीं भैया, बैठे है सोनू। ए भाई सोनू। हाँ चाचा। अरे वो बधवा ले आवा तो। ठीक चाचा, लावत है। पांड़े भैया, बधवा का करबा? बधवा हमरे भैंसी के पगा है, वो टूटी गई। चला ठीक भाई, हम जात। ला चाचा। भाई बैठे। ए भाई, ये हिम बान्हा है नहीं तो। अरे भैया, ए, काहे बान्हत हो, ए? अरे, जाने जाना कहाँ कहता हुआ रहे, अरे मोर भैया, अरे नहीं, अरे राजू, ए, काहे राजू ऐसा करता है भाई? बांध भाई, बांध, बांध, तब बतावत है ने। अरे भैया, ए, कसा जिन यार, ए, मोर भैया, एस जिन बान्हा मोर भाई, ए। कस के बांध भाई, ये तो। अरे भाई रे, अरे भाई रे, हाँ। ऐसी तो हमें पता चले, कतौ हुआ रहे, कायदे से इज्जत भई रहे। जाबा घरे बताओ, मार भैया, अब ऐसे मारे जब टूटे फटाई नहीं कर। अरे। दोस्त चोट मार। अरे मारी, अरे मोर भैया, छोड़ भैया हमका। ए, अरे मारी, अरे मोर भैया, हाथ जिन उठाई, जिन मार मोर भैया। अरे राम हो। केहू कन्या के बियाह तू बिगड़ावत है, बतावा। ऐसे तोहरी के न्याय मनई रह जात, केहू के बिटिया के बियाह न होए, हाँ? और एक बिटिया के बाप होए के एक बिटिया के बियाह तू बिगड़ावत है। अरे माई रे, अरे माई रे। हाँ? अरे मोर भैया, हाथ जोड़ता ही, हमका छोड़ देना, जे देखे भाई बड़ी बदनामी होए, मोर भैया। अरे तबे तोहार आदत छूटे, तबे तोहार आदत छूटे, तबे तोहरे समझ में आई। अरे, मार भैया, मार। अरे राम रे, अरे मोर भैया, जिन मार, अरे राम रे, जिन मार रे, अरे राम हो, अरे माई रे। नाम न ले जाओ। अब कतौ फुटई फटई ने, खाली अरे राम रे। चोट मार, जौने महीने न इनके पिरियाए। सही कहा था। मसुइये पिरियाए। अरे राम रे। अरे भाई, अब जिन मारा, अब जिन मारा भाई, छोड़ दा। कन्या के बियाह बिगड़ावे आई है। रुको, हम फोन कइ के बोलावत है। अरे। जे भैया अपन काम दे। अरे भाई, केका बोलावत है भैया? हम इनकर मेहमानी कइ लेवा के। चिंटू बोलावत है। अरे का ओका बोलावत है भैया? अरे माई। अरे माई। हेलो। हाँ चिंटू। भैया, ये हमरे घर तोर का हुआ तो? अच्छा। नाहीं भैया, बहुत इमरजेंसी बे। लड़की के माल मंगे के देखबे करब हम तोहार, लेकिन तू हमरे किहे तुरंत चला आवो, जितना जल्दी हो सके। हाँ भैया, आवा। ठीक है। का करी तोहार? अरे भाई, जिन मारा, अब मोर भैया जिन मारा, हाथ जोड़ता ही, अब जिन मारा मोर भैया। आदत ये कैसे छूटी? आदत ये तोहार कैसे छूटी? मोर भैया, हाथ जोड़ते, हमका छोड़ दे जाई। अरे आवे दो ना, छोड़ देते हैं। बड़ी बदनामी होए मोर भैया। आवे वो देख ले के रहा ना, ना के का बताई। अरे राम हो। अरे माँ। का बा चाचा? अरे बचो भले आइए। ये तोहार पट्टीदार हैं? पट्टीदार ना, हमार सगे चाचा हैं। तोहार चाचा हैं? हाँ, चाचा, तू यहाँ का करे चला आया? ए भैया, हमका एक लोटा पानी पिवा, तब बहुत मार दे हैं। पानी ले बा। अरे माई रे, बहुत तेज पियास लाग बा। चाचा? अरे राम रे। अबे नहीं पूछे। का तोहार बहनिये दिने फोने में बतलात, बदचलन है, और घरे कौनो काम ना करत, उ एकदम से बही प्यार हो चुकी बे। अरे नाही चाचा, ऐसन कुछ नाही बे। बचो, तोहरे गोड़े गिरते, हमका छोड़ा के ले चला ना, हमका मार डरी भाई। तोहार चाचा है? हमार सगे चाचा है ने। बतावत। अरे भाई रे, अरे मोर बचो, हमका छोड़ा के ले चल ना, हमका भाई जून जियत में छोड़ी मोर भैया, छोड़ा दे हमका भैया। कहो राजू चाचा, तू इतना अपशब्द बोल दिया रे, इतना गलत बोल दिया, तोहरा तो शर्म ना रहा, तोहार बिटिया कहो राजू, ओकरे बाप ना ने, अब तोहरे जिम्मे कुल रहे चाही, तो ओकर खुदे बियाह ओकर करा। अरे माई रे। हे मोर बचो, हमका छोड़ा के ले चल ना, हमका जियत न छोड़ी मोर भैया, मार डरी मोर भाई, मोर भैया छोड़ दे, पियास बड़ी तेज लाग बा हमरे। सगे चाचा है? हमार सगे चाचा है। कहो राजू, तोहार बिटिया है वो। इतना पातकी आदमी। छोड़ा भाई, छोड़ा, हमका ले चल भैया, कौन से बचाए के। चाचा लिया ये खुदा ही ना नाव ले है, आज इन्हें इतना खुराक दे दिए यही। अरे माई हो, अरे राम हो। जा। अरे माई रे, अरे माई रे। जा लिया, जा भाई।